बताई बहिनी लोग, काल अपने मौसी के जाए खाए रहन और परसों मंगरू भैया घरे मांग के खाए लिहे रहन। अब जितना घरे हमार जान पहचान रहा, उतना घरे तो मांग खाए लिहन। अब का करी, का करी बहिनी, अकेले रही थन, यही नाते बनावे खाए में असरा जाई थन। अब बताओ बहिनी, सबे हमें कहत ही कि मतलब मांग मांग खाती। बताओ बहिनी लोगे, मांग मांग खाई थन तो कहूँ चोरी डकैती करी थन? अगर चार पैसा बचा रही तो आगे लड़कन बच्चन के काम में आई। अब यह मोटका जिज्जी के घर बचत है, अब आज चले थे उन्हीं के मांग के खावे, लेकिन मोटकी खबवा नाई देई। चार ठो टमाटर प्याजवा मांग ले, कहिया मंगरू भैया घरा खाना मांग के लाए रहन, खाए रहन, तो वहाँ से चार रोटी बची है, टमाटर वाला के चटनी पीस के खाए ली। अच्छा, अब चले थे बहिनी लोग, नहीं खड़ी होके बतवावा करे तो देर हो जाई। अरे हम तो बतवा ही भुलाए गन। भैया बहिनी लोग, आप सब वीडियो में देखो और जे वीडियो में देखे लोग के मतलब जे कमेंट करो भैया बहिनी लोग, और जे जे वीडियो में देखबो, कमेंटवा करबो, उनके हमरे मोटका जी वीडियो के अंत में नौवा लेहैं। और लेकिन वीडियो पूरा देखो आप लोग, तब तो पता चली। अच्छा ठीक है बहिनी, नहीं तो फिर बतवाए लागे न, फिर देर हो जाई। चलिए अब। कहाँ गइलु गोरिया, नजर जदुआ डाल के, कहाँ गइलु गोरिया? सास के लाए लहंगा, ननद के लाए हरवा, सास के लाए लहंगा, ननद के लाए हरवा, हम्मे लाए धोती कमरिया मा बांध के, कहाँ गइलु गोरिया? ननद जदुआ डाल के, कहाँ गइलु गोरिया? हे बड़की जिज्जी, काव बनाई? आज कुछ नीक खाए के मन कहत है। वही दाल भात, रोटी तरकारी खात खात जीव उबियाए गए है। का नीक खाए के मन कहत है बहिनी? जौन बनावे को जौन खाए लो, के मना करत है? यही बहाने हमहू सब खाए पाई जाबे। लेकिन तो बड़की जिज्जी तेलवा पेरावे ना है, एक डब्बा तेलवा है, जो खतम हो जाए तो बूढ़ा हंगामा करे रही है। हाँ बहिनी, तेलवा खातिर तो हंगामा करते ही। अब जब पकौड़ी उकौड़ी बनाए खाए जाओ तो उन्हों मोचिया बोर के खात ही, मरे जे नहीं डराती ही। का भौजी लोग, तो सब हमरे माई के बुराई करते हो, के के हाथ पकड़े ही, और रोजे तो पकौड़ी छनत है। जब से तोरे सब आए हो, तब से तो रोजे पकौड़ी छनत है, नहीं तो हमें सब रोजे तो नहीं खात रहन। बूढ़क मारो गोली, जब बनाए हो तो बनाए खाए डारो। कल तो बड़े जने सहिनक पातर आए, सहिनो बनाए डारो। इन्हों तीनों भाई खाए ले, कहाँ जल्दी खाए पावत हैं? कुल चीजें नोहर रहत है, शहर का में रहत है। ना बड़की जिज्जी, शहरों में कुल चीजिया मिलत है, बस खाली नौवा अलग हो जात है। बम्बई में सहिना मिलत है, हमरे छगन के पप्पा मिलत है, हमरे छगन के पप्पा खवाए रहे, बस खाली ओके नौवा अलग रहत है। एक बतिया है जिज्जी, जौन चीजिया गौवा के सहिनवा में रहत है या चीजिया में रहत है, उ चीजिया शहरवा के चीजिया में मजा नहीं रहत है। हियाँ तो बिना छौके बघारे खाई लो, और हुआँ छौकर बघारल नहीं नीक लागत है हाली। तो बनावे वालन के ऊपर है बहिनी, खाना पीना मन लगा के बनावे के चाही। बिना मन लगा के बनैबो तो चाहे जहाँ बनैबो कौनो स्वाद नहीं मिली। वह लड़की के यहाँ देखो कस कस खाब बनावत ही, अगर सब्जी छौंक ले तो पूरा गाँव महक जात है, तो ही पता ना कौन बनावत ही, नीक नहीं लागत है। खबवा तो तोहू बहुत नीक बनावत है बड़की भौजी, तोरे घर कोई कोई ना बनाए पौती ही। हमार बात छोड़ो बहिनी, अगर हम बिना तेल मसाला छोड़े बनाई दी तो सब बिना मन के खाए ले हैं, ये ना कहे कि ना नीक लागत है। और ना सबके छौंकल भूख है और ना हमार भुइयावा। नैहरो हमार भौजिया कहा थी कि भौजी मतलब खनवा खाली तैयार हो जाए तब तू खाली चलाई दिया करो, बस वो बिना मन के खाए जात है। का हो बड़की जिज्जी, का भुइयावत हो? देखियो बहिनी, आए गई मंगतनियो। ये कुछ मांगे आए हैं, इनके हरदम नोट खड़ा रहे। एक तो बुढ़िया नाप तोल के देती, एक तो इनमें मांगे पहुंच जाती, बड़ी बेकार आदत है। का हो बड़की जिज्जी, हमें देख के डराई गई हो? कुछ बोली नहीं। सुनबे नाहीं कियो, तनका कनवा आपन झार सफाई लियो। और कहो बड़की जिज्जी, का हाल है? सब बढ़िया है बहिनी, आओ बैठो। एक आध ठो पीढ़ा दे दे बड़की जिज्जी बैठे क, वैसे ठिकात ना है भुइयां मइहाँ बैठत। अब भुइयां में बैठी है तो हमारे करिहावा पिराए लागत है। बैठी रहते हो बहिनी, कहाँ जाई पेड़ा सीढ़ा लावे? कहो बहोरे दुलहिन, सुने चेतराम के बिटिया के छूत छात होइ गवा, लड़का के कोई साथे अफेयर चलत रहा। हम का जानी बहिनी के के छूत छात गवा, घर के बहरे जाते ना हन, हमें का पता के के छूत छात गवा के के नाहीं। गाँव गली में घूमा करती हो, तोहे तो कुल पता ही होई। बिना कामे घूमी थे बहिनी, जब काम आवे तो अपने घरे रही थन, नहीं तो अपने घर से गोड़ नाहीं निकाली थन। अपने दुआरे ही गोड़ पसारे परे रही थन। मोटकनो चली ही हमसे दूसरे घर के भेद ले। जानो सबके जाए फैलावे कि बहोरे दुलहिन ऐसे सब कहे तोरे बिटिया के यहाँ। आज एरिया कैसे ले आनी हो बहोरे दुलहिन? कोनो काम रहा का? नाहीं बड़की जिज्जी, बहुत दिन होइ गवा, मतलब तुम्हें देखन नाहीं रहा। एक पाए कहन चले कि बड़की जिज्जी से मिल भेटाई लेई। खाली मिले ही नाहीं हो तो ठीक है बहिनी, हम जाने कुछ मांगे आए हुए, नहीं तो बिना कामे तो कहूँ दिखाते ना है। जब कुछ मांगे आते तब तो हमरे घरे आवत हो। अब जब तू उतना कहते हो तब बता देथन, हमारे ना दो ठो टमाटर मांगे, अगर होए तो दो ठो दे देती हो। कोनो तरकारी ना है, टमाटर मिल जाए तो चटनी पीस के खाई लेबे, बिना कोनो सालन के खबो नाहीं लगत है। वही हम सोचें कि तू हमें काहे मुहाए गयो, तहार मांगे खाए वाली आदत अभी गवा ना है। और पूरे गांव में मशहूर है तहार मांगे खाए वाली आदत। एको घर ना बचा हो जहाँ तू कुछ मांग्यो ना होए। जाओ भगवान, हमें बड़की जिज्जी ही जस पावत ही तस मुँहे पर कहि देती। हे जिज्जी, देखो दियो, ना देखो ना दियो, लेकिन ये हमें टेढ़ ना बोलो। कौने भतार काटी यहाँ मांगे जाई थन, ये तोरे घरे भले चले आई थन, लेकिन आज तक केहू के कोई घरे कौनो चीज मांगे नाहीं गए। तोहे आपन समझे थन, यही नाते चले आई थन, लेकिन जब नाहीं मन है, तब ना दियो। ठीक है, हमार नाहीं देख मन है, जाओ कोनो और दूसरे घर देखो। ये हमें का 2 दिन से टमाटर खाए ना है। देखी तो बाजार जाए, बाजार जाए खातिर कोई मर्द ना है, सब चला गए नौता करे। हे जिज्जी, काहे झूठ बोलती हो? अभी परसों तोरे खेतवा में देखे ना है, अतना टमाटर फरा है जैसे घुमची, और तू कहती टमाटरवे ना है। फरा तो रहबे करा, लेकिन क्या नहीं कौन भतार काटी टोना मार दिस, कुल टमाटर इनके यहाँ कुल वही खत्म हो, सड़ गए, क्या नहीं कहते आग देता फूट के बह गए। जिज्जी, ये मेरे के नाहीं बोले के चाही। कब्बो कब्बो अपने नजरिया लाग जात है, नाहीं पता चलत है। जौन गरब्बो सरब्बो, वो तोहे सिरे बिसाई। हमरे घर मा कोई नजर ना है, दूसरन के आँख दीदा फूट है। मोटकिनो, हथनंदनऊ, तोरे से नजरही के होई? तू तो खड़े खड़े ताक दे तो मनई झुरा जाए। अब आलू टमाटर कौन चीज हुए? दादा, कुल अमुआ बरंदो में समनवे रखा है, कहूँ हक्का देखे तो हक्का ना मांगे लागे। अरे जिज्जी, अगर टमाटरवा ना दियो तो अमुआ दे बरंदो में रखा है, देखात है, यहीं से दू ठो अमुआ दे दो तो यही चटनी पीस के खाई लेबे। अमुआ तो ना मिले बहिनी, ये काम दूसरे घरे मांग ले, दूसरे घर से मांग लेके ना झर्रा बनावे खातिर। अच्छा, जब अमो नाहीं देबो तो कुछ प्याज मिर्चा दे दियो, ओके हम जाई वही से खाई ली। प्याज मिर्चा आँखी में लगावे ना है तो तुहे कहाँ दे दी? ऐसा बहिनी कही थन कि कुछ आँखी में लगावे ना है तो कहाँ दे दी? कनो हमरे खुदे ना है, नहीं तो हम मिर्चवा तोहे दे देते आँखी में लगावे खातिर। जौन बटन घर अँखिया मोटकावत ही फूट के बही जात। हे जिज्जी, उ कलिया जौन बोरा भर के पेजिया आवा है, सड़ा जात है, कहतो तो खड़े उतरा कुड़े दी, या तो कुल सड़ जाई। हमरे खड़े उतरा काहे कुड़े देबो? बूढ़ा के खड़े उतरा कुड़े देउ। जिज्जी, बूढ़ा मिनहा कह देनी, कनी हमरे खड़े उतरा ना कुरो न रही सड़ सड़ के गंधाई, हमरे खड़े उतरे कुछ ना कुरे। जाओ जिज्जी, तू तो कह रही कि तोरे आँखी में लगा भरे प्याज ना है। और ललका और दखिनहा बहिनी कहा थी, दखिनहा कहा थी कि तोरे तो बोरा भर के प्याज रखा है, सब सड़ा जात है। जाओ दखिनहा भतार काटो, तू का अभी ना आवे के पूछे रहा। और जो आइन गए रही हो, तो यहाँ नजर घुमाई दे ले कि कौन के मने बैठा है, ओकरे बदिया कुछ बोले के चाही। अच्छा जिज्जी, जब पुलिया खुले गया तो ला दो ठो पेजा दे दियो, ले जाई खाई लेतन, ते पीस के चटनी। अरे बहिनी, हमार बूढ़ा तौल के धरे ही, अगर जो एको ठो कम होइ गवा, तो हजार हजार गारी देहे, बिना बूढ़ा पूछे कुछ नहीं देबे। वाह रे जिज्जी, तू तो हमसे कौनो चीजिया मांग लेती, हम बूढ़े चोरी चुप्पे दे देतन, और दो ठो पेजो ना दे पावत हूँ। का दे बहिनी, अभी परसों तोरे यहाँ हरे मिर्चा मांगे गए रहन, और तू सरसों पानी पी लियो, जबकि हमें एक सामने सिलिया पे यहाँ रखा रहा, मिर्चा रखा रहा, तो यह कुल देख के कि तुमका हम कबो कुछ नहीं देबे। का बड़की जिज्जी, वह इतना रहा, नहीं कौन चीज हम तोहे ना खाई थन। लेकिन हम ना खाई थन। आज से लेना देना वाला काम बंद। ना हम तोरे यहाँ कुछ मांगे आई, ना तू हमरे यहाँ कुछ मांगे आओ। बातचीत ठीक है, लेकिन मांगे वाला व्यवहार खत्म है। जाओ बड़की जिज्जी, कोनो बोलत हो, दे ना दे दो ठो पियजिया, तो कोई के कोनो सामान नहीं मांगे जाबो। हमार मांगे खाए वाला आदत ना है, हम कोई के कोनो सामान मांगे नहीं जाइत। बिना लिहे तो हमहू ना डोलब जिज्जी। देख तो तुम्हें पड़बे करे ना, जैसे टमटरा लगे दे रहे, कुल कना कना चुई गए, वैसे पेजियो खाई ना पेबो। हमार नजर बहुत खतरनाक है। नजरियाई दो, हमें झारे का आवत है। संझा के लहसुन, मिर्चा, लोहबान लेके सुलगाई देबे, जितना नजर टोने से फूक उठी। एके मतलब देबो ना बड़की जिज्जी? नाई देब। ठीक है भाई, सामान तोहार हुए, नाई देबो तो जाई यहाँ से, बैठे कोनो फायदा ना है। चली जाके दूसरा द्वार मुहार देखी। हाँ भैया, आगे बढ़ो। अरे भौजी, काहे हमें अकेले उठा रही हो? पेजिया जब बाय उतरा रहा तो दे दे, उठ ले जाए, वो बनाए खाई लिए। अब तू तो चुपाई मार के बैठी रहो बच्ची, तो ससुरिया से लटके ना आए भाई पेजिया। और जब से तोहे सब आए हुए, तब हो कोनो चीज ना बचे आवत है, कच्चा पक्का कुछ ना बचे लाग। रहे दो गुलाबवती बहिनी, तू हमरे खरीदे अपने भौजी से न लड़ो, रहे दो हम जैसे कहूँ औरो मांग खाई लेब। मांग लेबे करबो, खरीद तो पैबो नहीं। मांगे जाचे हमार काम चल जात है, तो का करे खरीदे जाई। चलो बहिनी, अभी मोटकी नहीं पसीजी। का बताई बहिनी, सबेरे सबेरे के गिनी पहुँच जाती, दिमाग खराब हो जात है। अच्छा बड़की जी, सही ना पड़ो। और कमेंट करे वालन के नौवा, भैया बहिनी के नौवा तो ले लियो। हाँ बहिनी, भल याद देवायो। हम तो एकरे भतार काटी के चक्कर में भूल ही गए हैं। अरे बहिनी, लेकिन अभी जब कोई कमेंटवे नहीं करा है, तब का बताई? अब भैया बहिनी लोग आज कमेंट करी हैं, तब उनके नौवा काट लेबे। भैया बहिनी लोग, वीडियो को पूरा देखिए और लाइक कीजिए, कमेंट कीजिए और सब्सक्राइब करिए। बड़की जिज्जी हमारी आप सब लोगों का नाम लेंगी, जो जो कमेंट करेंगे उन लोगों का।